ठीक है, जुड़ गया है ना? प्रदीपो जुड़ा? प्रदीपवा जुड़ गया है, दिलीप जुड़ा है, मुकेश, संदीप। हाँ, ठीक। हाँ, दिनेशो आइ गा है। अबे, अच्छा, साक्षी आ रही नहीं है का? नहीं, साक्षी नहीं आई है। भैया हो, 3 बजे के समय दे रहे, 3:15 बजे। जे जहाँ के हुआ, जुड़ जा भाई। पिपरे के नीचे, महुआ के नीचे, बेरनी के खेते में हुआ, लौगे के कौन मेड़ गोड़त हुआ, जौन करत हुआ, बहिराना में हुआ, तलिया में हुआ, कतौ लोटत हुआ, भीटा प चढ़ा हुआ, गोरू चरावत हुआ, का बे करता है? ए भाई, एक थवरा भाई, जे जहाँ हुआ भाई, जुड़ जा, देखत हा। एक तो एमा जानू नहीं पाई, बहुत समझू नहीं पाई कि का एमू देखत हा, तू ढपोंग हंसोई गया, तोरे तमीज न हो का बे? फोन लगावत रहे गुरुजी। हैं? फोन लगावत स्कूल चलत बाटे, तू ससुर हियाँ बुलावत रहे। ऑनलाइन पढ़ाई होत बा, और तू वहाँ आपे कमवा करत रहे, फोन लगाई, बुलावत रहे कि कुछ भी करा है, हमें पहले देखा। गुरुजी ऑनलाइन आए हैं। जे देखिए का कही मैसेज करत रहे हो मना। चुप रहा, पहले हमू देखा। जल्दी से भाई जुड़ जाते हैं और जल्दी से 1 घंटे के हमरे पास समय काहे बरे, अब महीने पचपचाता, रुक जा, तोका भाई समय दे। ई टेपवा है का, उचवा के बनवा देते टेपवा लागे यार, अबे। अब खिस्सा मारी था, यही टेपवा में चपक गया था। तनख्वाह नहीं आवत यार, देखा था, रुक जा, अबे तू का दादी निंदा बजावे का। एमा देख ले पहले, जब घिस्सा मारी यही टेपवा में घिस्सा जिन मारा, का करे बे, घिस्सा मारता, अबे पहले धाधी निंदा सीखा, तो घिस्सा मारे। कैसे मारी, यही तो होई। ऐसे न था, ऐसे निकरा था, ऐसे, ऐसे नहीं नौकरे का। अब यही हमारा हथवे जमा है ना। सीधा कैले, तू तो जानत हा, ओमा दिखावत हा कैमरा में भाई। नहीं, ओमा नहीं दिखाता। खेलत रहा चीलो लइके, तोका पकड़ के ले आवे तो तू क्लास करबे, नहीं तो घूमबे। हाँ भैया, जे हुआ जहाँ, जल्दी जल्दी जुड़ जाते हैं। पुरखिन बाहर आए परी सीढ़ी पर से, उनके करिहाई में चोट लाग गया है बे। ससुर सुकून के तेलो मलई के बा। चुप रहते हैं यार। कुचुर कुचुर ना दे। सीखत ही गुरुजी। हाँ, तो सीखबे, अब वहीं रुक जा, वहीं संगत करे, बजावे। तो काहे बुलाए लाया, हमका चील्हो खेले दे होते। अरे तो बैठबे यार तू। बैठबे का, बजाओ तो कहता रुका रहा। अब तू उनका भाषण दे, हम सुनी तो हाँ भाषण। भाषण हमार जिन सुना, इनका बतावत है कि जल्दी जुड़ जाए। तो तहार दू जने के मैटर आ, हम जुड़ा है कहीं, प्रदीप अरे जुड़ा है, सुनता है नहीं बजिया। केहू कुछ पूछे को तो पूछ ले है। नेटवर्क ना है ना? मैसेज करता है, देखा। नेटवर्क ना है ना, का है मैसेज किया है प्रदीपवा? नेटवर्क जो ना है, अबे तक रहा, मतलब परे नेटवर्क है, जो पढ़ाई होए लगा था तो नेटवर्क तोहार गायब हो जाता है। चला, सारेगामा पहले सरगम होए, मिलाओ सा। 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 पहले प्यार से मिलावा। सा। मुँह में कहाँ जो ना तू डावत आ मुँह। प्यार से करते हैं गुरुजी। साधना की चीज या संगीत या। का हुआ? साधना। साधना? चुप रहा, पहले जौन बोलते ही उतना बोला, नहीं तो भाई फिर नहीं, तमीज सीख ले गुरुजी, चेलन से कैसे बात किया जाता है। कैसे बात की जात है? नहीं, हाँ? अब भाई, फिर तीन भाई एक रपोटा। बैठ चुपचाप, चल, मिला सा। कौनो गदेल आए नहीं ना, हमें नहीं। सा। हाँ, बोला। गा। मा। मा, गा। बताओ क्या गुरुजी, बस बजावे पड़ा है तू। अब सारे गामा बोलते ही बजावत तो ही ना। सारे गा। सारे गामा। मा या मा मिलावा। मा। मिलावा। मा। पा। पा। धा। धा। नी। नी। सा। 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 नी। नी। धा। धा। पा। पा। मा। मा। गा। गा। रे। रे। सा। सा। इया। और एका वैसे सुर में एमा मिलावा करा, जो ना है तो समझ में आए। हमका एका सिखौबे कि नहीं धाधा धिन्ना? धाधी धिन्ना बजौबे तो। कब सिखौबे? अबहीं और कब सिखौबे? 3 महीने से नहीं बजाए पावत हमसे। धाधी, रुका पहले, तोका हम बताए रहे ना कि धाधी धिन्ना ऐसे बोला करा। तबला में तो बताए रहे वो दिन। आप बजावा, हम वीडियो बनाई ली। तू वीडियो उडियो कुछ बनवा, ऐसे सीखा पहले, समझा? एमा बजा के हम देख के कइ लेब घरे पा। तेरा दाई एकरे पहले वीडियो बनाए बनाए देहे यही तोका हम। हैं? बताओ। पढ़वा है जब भैया रहबे तब है, बजौबे घरे चला जाबे तो जौन है। हाँ, हाँ, चलो ठीक है। पंजीरी चाट के सोई जाबे। लिल्ली घोड़ी ऐसी यहाँ हुआँ उधिरा ना है। धा, धिन, धिन, धा, धा, धिन, धिन, धा, धा, तिन, तिन, ता, ता, धिन, धिन, धा, धा। हाँ, अइसे नहीं का बजावा करा। देखा था हियाँ करिया तो डे है, जब से लॉकडाउन I गया है, सब्जी के तो झंखाई कोई गया है और का बा। चला, देखा, देखा, उ कड़िया का उ लाल लाल बत्ती के रख जलत बा। आहे गुरुजी, फालतू परेशान करता, हमका देर होता है, हम चलब। कहाँ जाबे? हमका बदलवे बलावत, तहाँ चील्हो खेले का। बैठ, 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 चुपाई मारे, बैठ हियाँ। चील्हो खेलबे ते, हाँ? बैठ, बैठ, चील्हो खेलबे। गुरुजी कहा था, सीधा हो गया, सब मजाक ना करा करा। मार के का पड़ा है? तो कैसे? बैठ चुपचाप, बैठ हियाँ, बैठ, चल बैठ, बैठ। ये अपन पकड़ा, ऐसे हम ना पढ़ब। बताई तो का आवा? जा, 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 जा ससुर, तू जौन जौन करे को कइ ले जा। जीव नोच रहा है ना जौन तू, जा, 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 जा। आया तोका बताई था उधरे। चला जाना भाई, तोका हम ही के बहाए देब। तोरे के नहीं गदेल हम करना चाहिए। आया, आया, बताओ। हाँ, बताया तू, बताया तू हमका। रास्ता रोकबे तू, न पढ़े का, न लिखे का, इनका पूरा मूड ससुर डिस्टर्ब कर देने। जीव आत गया है, का करी, का न करी, कुछ समझ में नहीं आवत है। एक तो हियाँ नेटवर्क, हियाँ स्कूल, ऑनलाइन पढ़ाई, ऑनलाइन कौन पढ़ाई हो, ऑफलाइन तो तू सारे कबो पढ़ा नहीं, हैं? बेईमान का तो चोट्टा, तो तू ऑनलाइन का पढ़बे? जा, जा, चला जा। मारत मारत तोका जौन है हम चौड़ी निकोल देब। एक तो एमा का जनी का भा है, का हम बहुत समझू नहीं पाइत, का जनी केउ जुड़ा है कि कटि गएन। हेलो, केउ सुनता है हमका? प्रदीप, अभिषेकवा, ना को काम डांट के भैया देबे, काम जनबो नहीं करी। कैसे हम पूछी, चली, ओसे पूछी तो।